तबे सुखवा, प्रधनवा के बताए ना रहे का? यादव के ना बताया का? बतावे के रहन कि बनवारी बुलाए हैं, बहुत जरूरी काम है। काहे आए नहीं सारे अभी तक? अरे बनवारी भैया, हम सबका बता रहे, यादव गा हैं अपने मौसियाने, प्रधान अउते हुइहैं, हम बता रहे कि बनवारी बुलाए हैं, जरूरी काम है। यादव मौसियाने गा हैं, जब देखा तब सारे का पहुँचा रहत मौसियाने, कतहूँ जात, कतहूँ सड़ुआने जात है। ये इतना जरूरी बैठक बुलाई ही, सभा बुलाई ही, एका सार छोड़ दीन है। अरे आवा, आवा प्रधान, कहाँ रहा अबे तक? तोहरे बिना ई सभा रुकी है। जल्दी आवा, बैठा, शुरू की जाए। ए पनवा क माई, जल्दी से चार पाँच कप चाय बनाई दे, पानी थोड़ के, दूध झोंक के, अदरक डाल के एकदम फर्स्ट क्लास, जल्दी से बनाई भेज। हाँ तो पुत्तीलाल, छेदी काका, सुखवा और प्रधान, तोहका सबका एह बिना बुलाए ही कि लड़वैया ही विधायकी, का ख्याल है तोहका सबका? बतावा, लड़ी कि नाय? जितावा जब, जितउबा कि नाय? हाँ बनवारी भैया, अबहिन की बात करे एकदम मुद्दे की। हाँ, अबहिन की सही कहा था, लड़ जा विधायकी, हम तोहरे साथे ही। अरे, अबे शांत रह सुखवा, प्रधानी थोड़िया कि लड़ ले बैठन, हम तू लेके निकल देब साइकिल, विधायकी या, एमन दिमाग लागत है, एमन माइंड लागत, माइंड, कैसे लड़े का है, का करे का है, एका सबके ऊ बनवे का है कि? हाँ तो प्रधान बतावा, का कीन जाए, लड़ा जाए, रहबे साथे कि अकेल लेके भगबे आपन, तुहू कौनो पार्टी बनउब्या? बतावा, रहबे साथे, लड़ा जाए? का बात करे बनवारी भैया, प्रधानी तो जीतिन ना पाया, विधायकी लड़ब्या, का बात करे यार? अरे बनवारी भैया, ई विधायकी या प्रधानी ना है कि तू जाए के लड़ लेब्या। वैसे हम तो तोहरे साथे यही, लड़ब्या त हम तोहरे साथ देब। तो बतावत रहब कि का कैसे करा, कैसे जीते का है। लड़ ल्या, चला ठीक है, लड़ ल्या, तोहरो संतुष्टि होइ जाए, काहे बिना है। देखा प्रधान, हार जीत अपने जगह है। तोहका साथे रहे के होए तो बतावा, नहीं तो उठा, निकल दे अपने घरे के। जौन कही थी, एकदम साफ साफ कही थी, मोहन पे कही थी, तोहका खराब लगे चाहे नीक लगे, हमसे नहीं मतलब है। अरे नहीं, नहीं बनवारी भैया, हम तो साथे ही खुल्लम खुल्ला, एकदम खुल्ले आम, बनवारी भैया की जय हो। तहार का ख्याल है छेदी काका? चुपचाप बैठा है, कुछ बोलत डोलत ना है, रहबे न का साथे? बता दे हाँ बहिने, जेका ना रहे के होए, हम अकेले लड़ लेब। हो बनवारी बेटवा, ऐसे कब्बो हो सकत है कि हम तोहार साथ ना दी? अरे राजू, ऐसे थोड़ी होए। तगड़ा से लड़ा जे विधायकी के चुनाव की, अब की बार बनवारी सरकार, अब की बार बनवारी सरकार, बनवारी भैया की जय हो। लड़ जा बेटवा, जीत जाबे एकदम झार के सारे के। चला फिर ठीक है, सब जने यहाँ, तो इतना मान के हम चलत ही कि आपन गांव एकदम खुल्लम खुल्ला है। चला ठीक है फिर, ठोक दे एक दाँव ताल, फूंक दे बिगुल विधायकी के, लड़ जावा जाए, देखा चाहिदा। तो बोला एक दाँव, विधायकी अपनी है, बनवारी भैया की जय हो। कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो चक्कर में बनवारी भैया के, बनवारी भैया जिंदाबाद। हम तो कहा बनवारी भैया, रैली वैली ज्यादा करे से अच्छा है, हमार वाली ट्रिक लगावा। निकाला सारे का दुइ तीन पेटी दारू, कटावा सारे का मुर्गा, सब अपने में कहती रही है फिर। ज्यादा रैली वैली करे फायदा थोड़ी है। ए प्रधान, ई गाँव के प्रधानी थोड़ी या कि दारू मुर्गा दे के बन जाबा प्रधान, या तो विधायकी, एमन सबका जीते के पड़त है, सबके घरे घरे जाए के पड़त है, सबसे मिले के पड़त है, ठीक है? ई प्रधानी थोड़ी या कि दारू और मुर्गा बांट देबे, सब मिल जाए वोट। हाँ, यहाँ रैली करे के पड़े, जनावे के पड़े कि विधायकी लड़े जात के है। चला है दारू मुर्गा से विधायकी ले। बनवारी भैया, एस जिन करया, नहीं तो हार तहार 101% पक्की है। हो बनवारी भैया, सब तो होइ गया यार, लेकिन कौने पार्टी से लड़ब्या? कौन पार्टी लेब्या? कौने पार्टी से टिकट मिलत है? कुछ बातचीत चलती है कि ना? अरे बातचीत चले यार, अब चलावा जाए कि अब मैदान में उतरा गा है कि चला सबके लगे चला चला जाए, जे दे तो वही से लड़ जावा जाए। अरे सब अपने वोट है यार, कहती आपन सीट फिक्स ये है, जे हमका दई दे टिकट ओके समझ लिया, कहती सीट एकदम पक्की, 101% गारंटी के साथ। अच्छा नहीं भैया, अरे तुहिन बतावा, एह कइती बनवारी पांड़े उर्फ बनवारी काका के ना जानत? बच्चा बच्चा तक जानत है बनवारी पांड़े, कॉमेडी वाले, सुपरहिट कॉमेडियन बनवारी काका का के ना जानत? अरे यार, हम जहाँ विधायकी लड़े, अच्छे अच्छे गिर पड़ी हैं कि एह कइती समय एकदम सीट फिक्स यह है कि अब की प्रधानी लड़ के रहब, चाहे सारे के 2-3 बीघा खेत बेचाइन जाए का है। एक बार फिर से बनवारी भैया की जय हो, बनवारी भैया की जय हो, बनवारी भैया जिंदाबाद। सब जने तैयार है ना? चलत ही फिर टिकट के बातचीत करे। अब की लड़ जा, देखा कैसे टिकट ना मिलत, जरूर मिले। चलत ही प्रधान टिकट के बात करे। रुका, रुका, बनवारी बेटवा, अबे टिकट बिना जल्दिया जिन, अबे बहुत दिन है हो, पहले अपन इलाका बनवा, पहले चुनाव जीते से पहले सबका चाही कि मिले जुले, रैली निकालब, पोस्टर, बैनर, पंपलेट, रैली, महारैली सब निकलबे की। हाँ, तो ठीक है छेदी काका। सुखवा, कल चल निकाल, रैली निकाले के तैयारी कर, बजा दे डंका, कल बनवारी के रैली निकले, रास्ता साफ हो जाए, कल बनवारी के रैली निकले।